नवा साल आए वाला बा, और जौन है उनके सब देखाते ना ना यार, पता ना कहाँ। लागत है कि नवा साल ऐसे न चला जाए। पार्टी बोले, पार्टी वार्टी करवइया रहेन, और यार उनके सब देखाते ना ना, रजनीश ना देखाता है, ना दादा देखाता है, पता ना कहाँ है। चलिए अब तमाकू न खाब, अब चलते ही पहले पार्टी देखब। मन भर के देख लिहा गोरी, तोहरी नजरिया, तोहरी नजरिया। कहाँ गइलू गोरी तू, तोहरी नजरिया। यार पता ना कहाँ है यार, देखाते ना ना रजनीश और दादा। यह बाटिन यार। का हो रजनीश, का करता है? का करत ही, बथुई खोटत है यार, देखात नाहीं ना तुम्हें? तो यार पार्टिया वार्टिया होए कि ना होए भैया, नवा साल आवत है, बताओ तो। ए भैया। हैं? का हुआ, किस पार्टी की बात है? कहा था बाल्टी? बाल्टी? बाल्टी ना है दादा। हाँ। पार्टी। पार्टी? हाँ। केथुआ पार्टी? अरे यार, जौन नवा साल आए बा, जौन कहे रहे। तो यार, हम तू का मिले ना? का है, का हो? और यार, बताए कि नहीं, तू कहा था हमीन मिला रहे। अरे यार, बताओ, बता, हमने देखा था, बतुई खोटत ही भाई। अरे यार, एक बाद में कह दे भैया। बाबा, इनका समझा दे, चला जाए, हमारा मूड ना खराब हट जा इसे, जा, भागा ना। दादा। हाँ भैया। अब आ रहीन पार्टी का, जाए द्या, लौंडा लफेड़िया हो, देख ली चोरी। अरे यार, लौंडा लफेड़िया के साथे हम हूँ बेवकूफ है। अरे। जब नहीं कहाँ वह करे लागा। अरे, वो पार्टी की बात यह, नया साल बा ना, तो वही ताई बलावत हैं, जाए द्या। नया साल जौन लागत हाँ, बा। नया साल लाग बा ना, एक मारा। ठीक है भैया, जा फिर। और चला जाई। जा। असल बात एकरे मारा जात है ना। हाँ। चोरी वोरी करे के हो तो बलाए ली, थोड़ा बहुत सपोर्ट कर दे तुम। अरे, बहुत बढ़िया किया, चोरी करब तो बहुत जरूरी है। हाँ। जा, पालती बनवा, चोरी करा। अबे रुक, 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 रुक। अरे यार, कहा थे इतनी देर से, रुका, रुका। हाँ, का भाव? अरे, उनके सामनवा यार, ऐसे बोले के पड़त है, जानते हैं ना? हाँ, बोले के पड़त है यार, दो तीन लपोटा पाए गए, बतावा ता, बोले के पड़त है यार। अरे कहीं ना यार। पाया कि ना मारा? अरे यार, का कही, उनके सामने अब कही, कहीं सपोर्ट करता हूँ। हाँ, तो सब होई फिर पार्टी, यही बता। पार्टिया यार, का कहत होए? कब? उन्हीं दोनों जने फोन लगावा तो। ठीक है। उन्हीं दोनों जने का लगावा, हम अकेला थोड़ा कुल पैसा लगउबे यार। वह जो दोनों जने के बुलाए रहे ने? हाँ, सबका बुलाओ, सब अपने अपने घर से कुछ न कुछ लेके आवे। हेलो, कहाँ हो सुरजीत? प्याज, टमाटर, उर्गा, प्याज, टमाटर लेते हैं भैया, आज जुगाड़ है यहाँ। ठीक है, जल्दी आवा, यहीं ना। कहता जल्दी आओ ना, निकल यहीं से। महेश का लगा दी का? हाँ यार, बुलावा यार। हेलो, कहाँ है महेश भैया? आवा यार, यहाँ आज मुर्गा उर्गा बनता है, कुछ तेल ओल लेते आया, कराही वराही। हाँ, ठीक है? बनाओ बढ़िया से। हाँ, वो बढ़िया आज झमाझम पार्टी होए, यही पी के लोटा पोट करा। ठीक है? है। पहले खाए के व्यवस्था ना, पहले पिए के व्यवस्था पहले कर लेता। अरे यार, हम कही काहे के मारा मार दे है। चला जल्दी करा। चला। पार्टिया है ना, उन्होंने भलाए है ना, खाए खत्म कर देंगे सब। चला भैया, चला। चला, चला। का हो भैया, केस कहाँ? अरे भैया, सरोज पार्टी यहाँ सरोज दे देबा हो पार्टी। सरोज दे आना। आ यार, हमका कहबे न किन भैया, पार्टी हम तो कहते ही ना, यार, हमरे सब तो भैया कहते ही चल के खाए चले फिर, हमरो नौतवा बा। हाँ, ले राजू, अब हमारा है, तोहरो है भैया। यार, चलो ठीक है, चलो फिर देखिए, महू काटी फिर आज। चला, बिल्कुल। चला यार, जल्दी, जल्दी चला। चला भाई, चला। और हो सरोज? का हाल है भैया? भैया, का हाल? पार्टिया कह रहे हैं यार, हाँ यार, सरोज। कह रहे हैं। ये बतावा, हाँ। भैया सबका पार्टी नौता दिया नया साल, हमका यार तू नौतो नहीं दिया भाई। यार भैया, का करी, सब जल्दी मामला तैयार होइ गया। अरे यार, जल्दी हम लगे फोन ओन कर दे होते यार, नंबर आप भाई, गलती होइ गई। मोबाइल नंबर है, कम से कम फोन करके बता तो दे होते भाई। अरे इनका नंबर वही ना, इनका अरे यार, नंबर हमार बा, 800 980 20 80 नंबर है, मिला तो तत्काल फोन उठत है। अरे वो कभी खेत से बाहर बतावत रहा यार। धन्य हो भैया। हाँ, तो होइ जाए, तोहार पार्टी आज होई, हाँ, होइ जाए। होइ जाए? हाँ, पक्का? पक्का है। चला ठीक, चल भैया, आज तो फुलटास रहा जाए सब। हाँ, ठीक है। कहो सरोज। हाँ भैया। भैया, हमें सब तो आई गए यार। हाँ। पार्टिया के कोनो सामान वामान कुछ व्यवस्था देखात ना बढ़िया यार। भैया, यही की वजह से बताए ही, बुलाए ही, जो ना है, कुछ ना कुछ अपने अपने घरे से लेके आवा। तू चला जा, लकड़ी लेते आवा, तेल लेते आवे, माचिस लेते आवे। अच्छा, ये सब लेके आवे का है। बस। चला ठीक है फिर, चला ठीक है, जाई फिर मैं सब लेके आई। हाँ। तो बताओ, मैं सब तो जोन बताया लेके चला आऊ। हाँ। तो तू का लेके आऊ बे, का बतावा यार? हम बनउबे। यार बनवे का दूसरे कह दी बनाई दे यार, ई कोनो बात थोड़ो बा। हाँ। अब तू बताओ का लेके आऊ, सही बताओ भाई। दारू लेके आउबे। दारू? हाँ। अरे भाई, तब तो तार व्यवस्था बहुत सही बा। एकदम। अरे वाह। A1। अच्छा ही बतावा यार, रजनीश भाई ना दिखाता है यार। अरे यार, उनके पेट छोड़ दे बा भैया। पेट छोड़ दे यार। हाँ यार। मुर्गे के चक्कर में उनके पेट छोड़ दी। हो। मतलब जब पार्टी नाश हो तो उनके पेटे छोड़ दे। हाँ। छोड़ दी, अब भाई आवत है, यही कहूँ बैठा हुई है, झाड़े पेड़े करते हुए। चला ठीक है, अब जाए फिर हम सब लेके आई, हाँ? तोरे सब लेके चलो, आओ। जाते हैं, चला, चल। चला, सबने अपन सामान लेके आओ, जा। इनके सबके सारेन के साथे जौन है पार्टी हमार सूट ना करत, चला देखा कि का होत है। रोटी खाएंगे, पार्टी में जाएंगे। चली यार, जौन है कहे रहेन कुछ लावक, हम तो हरे धनिया लइ ले ही। अब तो इतना बड़े स्वाद आइन जाए। चल सही, चली देखी कहाँ होता है। का यार, तार में चूल्हा न जला, ये सब लेके अरे यार, देखा था, सतिया गया भैया, भगोना गोना एकदम यार, माचिस सतिया गया, का करी है, का सब कुछ चलते ही ना। बैठा यार, है भैया, बैठा। या, अब यहीं पकड़ी तोरे सब आए, इतनी देर से हम परेशान हैं। का यार, तोरे बड़ा सहूर ना है ना, का? का बताई यार भैया। रात कहो पार्टी वार्टी अनेर ना के यार? नहीं भैया, का का लाया है? हाँ, पियजिया निकाला, पियजिया। या प्याज देखा, का हम चिन्हित ना भैया, का भाई देखा। मरचा है। देखा था भैया, भगोना कलछुल सब ये आया। देखा, इनसे कहें धनिया लावे तो ससुरो लाए हैं सोआ। अरे बढ़िया स्वाद मिले भैया धनिया अरे से। और का? धनिया फेल है भैया, धनिया। और का ला पकड़ा? बढ़िया, ये का कबो हम डाले ना। नंबर 1 स्वाद पउबा। तू का लाया? पार्टी में मजा आई जाए भाई। हाँ भैया, बिल्कुल। हाँ। और का? कहो यार, सब व्यवस्था हो गया, लेकिन एक जने नहीं ना दिखाता है। आवत है यार, बाप रे। रजनीश ना दिखाता है यार। रजनीश? हाँ यार, अरे यार, पता ना उनके पेट छोड़े हैं, पता ना का पता है। हाँ। वही बताओ, जेकरे जगह हम पार्टियाँ होत गया, यार, कुछ कहा वहा है ना भाई? कैसे कहिए यार, परमिशन लेके आए यार। और भाई कहिए ना भैया, कहो भाई, नेहुरा दो चार लाठी मारे न लागे, भाई। मारे कैसे लगी है यार? मतलब परमिशन ले यार। हाँ। स्टाम्प लिखाया उनसे? अरे वो बोले यहाँ तो समझा एकदम पत्थर के लकीर ही है। चला ठीक है फिर, आज तो फिर अब ठीक है, नहर में लोटा जाए भाई आज। और का? ठीक है। आज तो लइ जलती 1 किलो मुर्गा, ये चबान चाप के खावे कि सारे झरे लागे पेट, एक तो ऐसे झरत बा सारे। कहो, कहाँ जाता है तू? ए यार, मुर्गा ले ही पार्टी बा, वहीं जात है। कहाँ पार्टी बा? हमका ना बताया। अरे यार, तुमका सरोज भाई बताई ना है? हमके क्यों ना बताई भाई? अरे यार, ना बताई, चला तू, ठीक बा, तू चला। कैसे चली? जब पार्टी ना दे, कैसे चली? अरे यार, अब हमरे तरफ से तू चला ना। जा यार भैया, ये यार, नाते के नात पनाते के ठेंगा कि यूं ही चलेगी, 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 आज पार्टी चलेगी। बढ़िया से फेमस है। चला फिर। हाँ, सब बैठा है मेहमान। ये बताओ, तू का लेके आया है? हमका कहाँ पूछा? अरे यार, तू का बोला, अपने तरफ से लेके आओ थी हम ना। तो कैसे अपने तरफ से लावता है? अरे प्रदीप भाई, का हाल है? I am Bhagat भाई। I am Bhagat. बैठा है। हाँ हो भैया, कहाँ चला गया है यार? अरे यार, जरहन गरम मसाला छूट गया रहा यार, उहे गरम मसाला। हाँ यार। अब ओकरे बिना सोतवा कैसे पकड़े भाई? नहीं, नहीं, सही कहा। बस सही कहा। कौन मसाला लाया? अरे यार, गरम मसाला ना सुने है का? ना पार्टी पहली बार आया। नहीं, हम गरम मसाला नहीं सुनी, पटवा मसाला सुनी। अरे वह नवा कंपनी आया यार। नवा कंपनी? और का? बस। सब मिक्स रहा तो हमारा। तो चालू करा जाए कार्यक्रम। मेरे सबके चक्कर में साला आगे नहीं बताए गए। पूरा बताए गए? हाँ यार। बनवा। तो देखा ले साला और पेट छोड़ देता है। ले ले, क्यों मरचा खाता, क्यों धनिया खाता, क्यों चल भैया, छीला फटाफट। बराती आया है। अरे भैया, छिलवाऊ आया है। हाँ भैया, जैसे जनवासे में बैठा हो। हाँ, यार। भाई, हाँ, ले, छिला। ले। एक दिन जा धोक लेके आवा। जा, हे, का, कै किलो लाया? अरे यार, 1 किलो बा, और आलू इन ए भाई, धोवा ना भाई, सब कहा बिना धोए जाए जा बनवा, बहुत तगड़ा स्वाद पकड़त है। धोवा ना करो जाने। रहा जा। हाँ, सही कहा था यार, बिल्कुल सही कहा था। ई के लेके आवा भैया? ये आई नहीं लेके आए, इनसे कहें कि धनिया अरे यार, नई मॉडल धनिया है भाई, मार्केट में। यार, धनिया है, सोवा लेके आया सोवा लेके आया है, बताओ। चलो, डाल दो, वो अब तो आई जौन बा। डारा भैया, डारा, जौन चलो, डारा एक, डारा, धोआ। रुक जा, का जलावे देबा? कहाँ जानी कहाँ गए सब, जाए मिला हमारे, अब हेरत है कब से मिलते ही ना है ना। और ये एकदम पगला गया है सब, एक का बताई। और भूख लाग गया, कोनो खाना पीना, कोनो इंतजाम ही ना है ना। अब इनका का करी अब हम? आज नहीं कहाँ गए सब, हमार गोरू बछरू सब मरत हैं, ये सब कार्य कहूँ पालती तो नहीं करते हैं। कब नहीं जो सब परेशान है, 4 घंटा होइगा। अब इनका हम कौनो अब उपाय कर दी जो मुर्गो डारी हो? हाँ। अरे, मुर्गवा। अरे, चलवाई ना आएगा। का हो? ई का कर रहा है? का कर रहा है? हमार चार ठी गोरू मारा तो हाँ, दुई ठी भैंस मार दिया, दुई ठी कुकुर बिलार दिया। तेल वोल सब ना दे दादा यार। अरे, ये का दिया अब? तो का बताओ? नए साल के पार्टी होत रही, मारा चौपट कर दिया। नए साल के पार्टी हम ना जानी, हमार गोरू बछरू मारता है। हाँ, तो दर्दने यही मिला ना। ये खवाओ इनका। अरे का करी, ये पार्टिया होइ जा तो आइत। पार्टिया होइ जाते, 4 घंटा होइगा पार्टी होती है। तो बताओ अब का करी? अरे नए साल के एकदम चौपट कर दिया तू। कौन चौपट कर दिया? ये गलती जाना रे, भूखे मारता है। हमारे को बात माने, का हरामी है बा। यही मारे बा, सबका बर्बाद कहे बा। बतावा, यह कुल करिबा हो? भाग चला यार। सब जने। हाँ भैया, भाग तो गए सब जने, लेकिन इतना माल मिल गया कि हम जाई अकेले बनई खाई खूब बढ़िया से, और चाहे 4 रोज पेट ही झरे। एका सब धैली ले चलते ही घरे बनाऊ। अब भैया ऐसा है कि अब इतना सामान पाए गए, चलते ही जाड़े में खूब बनाऊ खा, चाहे 4 रोज नहारे में बैठा रही, पेट ही झरे।